हेलो, हाँ, कहाँ हो? कब से फोन लगाइत है? अच्छा, चार्जिंग पर लागे? ठीक है, आओ जल्दी। कब से बुलाए हो? अच्छा, ठीक है, हाँ, फरमो के पीछे आओ, दुइ ठो लड़के हैं, हम निकलित है। हे बंटा, बंटा। हाँ? उठ बे, हो देख कितना तगड़ा आइटम जाती। हाँ यार, बड़ी तगड़ा माल ही रे भैया। अरे, फोनो बतवात रही, कोनो से मिले जाती। ओह ओ, तब अपने इनके कौनो काम ना है दोस्तवा। अरे यार, ते काहे हरदम सोवे में बिजी रहत है? चल देखा जा का करत है, किसे मिलत ही। अरे चूतिया, नहीं तो कोनो पैसा कौड़ी ले जाए या कोनो मोबाइल वोबाइल ले जाए, तब हमें बताओ, तब लूटी। हमरे इनके चोरी के काम है कि छिनरी के काम है रे? अरे चल देखा तो जाए कौने से मिलत जुलत ही। कुछ ना देखे के जाए के है। हाँ। जब दुई जने प्यार करे ना, तो उनके बीच में अड़ंगा ना बने के चाहिए, ठीक है? तै यार हरदम खाली सोवत है यार, वो गाँव के हुए जात ही बे। गाँव के हुए, चाहे मोहल्ला के हुए, चाहे जहाँ के, पूरे उत्तर प्रदेश के पूरे गाँव के हमरे ठेका उठाए हो, हाँ? चल भाई, तोका उतरो ना। नाई मनबे यार। चुपचाप बैठ जा बस। चल भाऊ। किया नहीं तो। अरे अभी तक ये आई नहीं, इतना देर होइ गवा। पैसा जगह बुलाए ही कि कोई देख ओख ना ले दादा, कोई देख ले तो बड़ा बेइज्जती हुई बाप गाँव भर में। अरे आई गई, कोई देखा ओखा तो नहीं है? नहीं, देखा तो कोई ना है, लेकिन दुई ठो हमरे गउँवा के लुक्खा बैठा रहे। अच्छा। दोनों लुक्खो ही देखत रहे, हम चुप्पे चुप्पे चली आए। तो लुक्खा कन से बच के रहो तनी बरा, बहुत हरामी होत है। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, तो कोनो परेशानी उरेशानी तो और ना भवा, कुछ कहत बात तो ना रहे? ना, कुछ ना कहत रहे, हम चली आए चुप्पे से, ना काऊ कहिहैं। ई है कि ताकत रहे हम्मे। अच्छा, तो मने तहरा अदमिया फोन ओन तो ना लगाए रहा? हम उनसे बतुआते कहाँ हन, दिनों रतिया तुहिन से लगी रहित है, उनसे बतुआते ना हन। बतुआबो ना करो। हाँ। हम ही से बतुआयो खाली, ठीक है? हाँ। और ऐसे कब तक चुप चुप के मिला जाइए? तो कहित तो हन हमें लेके भाग चलो। अरे तो हम तुसे का कहतन, हमरे उतना थोड़ी अकिल है, तू बताओ, तू हमसे बड़ी ही। हाँ, तो ठीक है, हमें लेके भाग चलो, कहूँ दूर चला जावा जाए, ये दुनिया से बहुत दूर, कि ताकि कोई ना रहे। अच्छा ठीक है, चलो ठीक है ना, चला जात है, या कोई देख ओख ली, ठीक है? ठीक है। चलो चलित है ना, फिर मिला जी। हाँ, ठीक है, बाय। बाय। लप लप करे कमरिया। सारे गनवे गायबे कि मूत भय कि नाई? अरे रुक जा यार, बस बाझा है, थोड़े का और होइ जाए बस। हाँ, होइ गया दोस्तवा। अच्छा, एक बात बताओ, हमरे नाई समझ में आवत है। कौन बात? बात ही नहीं समझ में आवत है, अपने लोग के जुगाड़ कैसे होई अब? जुगाड़? हाँ। कौन चीज? अरे खाए पिए वाला जुगाड़ यार। खाए पिए वाला जुगाड़ होई ना। कैसे? कहूँ चलो, कोनो घर वर ताड़ा जाए। घर वर ताड़ा जाए तो हमेशा कुटौही के जुगाड़ हेरे रहते कि कहूँ पकड़ जाओ, बस कूट दे गाँव वाले। तब का करे जी, बताओ? ये जौन अपने फंटरवे कुल रहे, कुल आए रहे बम्बई बम्बई वाले। हाँ। ये सारे तो कुल चला गए। हाँ, गए कुल। अब केका लूटा जी, कैसे हमरन के खाना पानी चली? खाना पानी जहाँ तक बात है ना भैया, हाँ। कहूँ जुगाड़ लगावे के पड़ी, सही कहत हो ना, तो हमरन के ऐसे धंधा पानी कुल चौपट रही। हाँ। और गिराहक तो एको मिलत ना है। बिल्कुल नहीं मिलत है। हाँ। तब का करा जाई? तब तहीं कुछ जुगाड़ बताओ, अब तोरे सथवा इतना दिन से हैं, तहीं अभी तक के राय मशवरा जौन देख रहा अच्छा खासा देत रहे। हाँ। तो अगवा का करा जाई, बताओ? हम तो कही थे ना भैया, हाँ। चल एक ठो घर है, देखें लूट डारा जाए। तै यार, उहे लूटे पाटे वाला घरे दुआर के बतावत है मसला। अरे, ऐसन जगह उ घरा है ना, ऐसन आदमी घरा हुए कि ओकर टेंशन है ना है। कहाँ है लिया जाई? तहार घरा। बस। हाँ यार, सुन बताई, तोर घरा चल लूट लिया जाए। हाँ। और लूट के वह भाग चला जाए बाहरे कहूँ। बप्पा हमरे पइहैं ना, तो हमें तो छोड़ो, तोहरो गोड़वा तूड़ दिहैं। हमरो गोड़वा तूड़ दिहैं? हाँ। तब का करे जी यार दोस्तवा, चल वहीं बैठा जाए, बताई यार। अपने ही घर में डकैती डाले तू सिखावत हो हमें। कुछ दिमाग लगावे के पड़ी। रोज रोज तू अलग अलग जगह बुलावत हो मिले खत्ती, कहियो हम पकड़ जाबे तो हम तो बेइज्जत होबे करबे, तुहू कूटा जाबो, हमहू कूटी जाबे, ठीक है? हे, यहाँ आओ। का हुए? कहाँ जात हो? कहाँ जाइत है? हम चाहे जहाँ जाई, तुहसे कौन मतलब है? हमसे कौन मतलब? हाँ। हमरे गाँव के पतुआ होई के तो रोज फोने से बतुआत बतुआत जहाँ जात ना हो, हमें कुल पता है। का पता है? का हम पता? घूमे टहरे जाइत है, हवा बयार लिए जाइत है, घर में रह रात कचाए जाइत है। ले आओ। छपरिया से मिले जाते। जान पर हम जनते ना हैं, बताओ। कुल हमन के पता है। तू का चाहती हो कि जाई तोहरे घर, तोहरे बुढ़ऊ से, बुढ़िया से, सबसे बताई दी, बेइज्जत हो जाओ। जाओ बताई दियो, ठीक है? हम कौनो गलत काम करे ना जाइत, हम टहरे घूमे आइत है बस, ठीक है? ज्यादा हमसे बकवास ना करो। कौन काम इनके होत है? हाँ। हमरे इनके पता ही ना है। बताओ। हमसे ज्यादा बकवास करो ना, ठीक है सब? बकवास नहीं। हाँ। तू ऐसे करो कारनामा। अच्छा, चुप जा, चुप जा। ठीक है, तू जाओ जहाँ जाते हो, जाओ, जाओ, जाओ। अच्छा? हाँ, जाओ। आइंदा हमें कबो रोके कोशिश करे ना। कबो ना, क्यों ना बोली? जाओ। सुन भाई, यहाँ बताई, इनका ना अब लागत है रंगे हाथ पकड़े। बिल्कुल। हाँ। कलिहा तो हमार बतिया सुने होते हो ना। एकरे अंदरवा बड़ी घमंड है। बहुत ज्यादा है, तब्बे तो तुसे कलिहा कहत रहे हैं। हाँ, इनके गुरूर अब पकड़े के बाद हम तोरब, ठीक है? बिल्कुल, अब बिहान से जाल बैठाई दियो। पूरा फोकस ये बिहान रखो काल से। बस, हाँ। ठीक है? और जैसे ही जाए, बस पीछा कर लियो। ठीक है। और वनहु सरऊ जैसे मिलत ही, वन्हे तो पहले हम मारब। पहले हम मारब। नहीं। हाँ। पहले हम एका देखे रहे नावत कलिहा ना, ओका सारे पहले एक घूंसा हमें मार दे दिए, ओकरे बाद तय मारे। ठीक है। हाँ। चल। ये प्यार मोहब्बत बहुत बकवास चीज होत है यार। ये चोरवन निहायत रोज रोज मिले आवे परत है काम धंधा छोड़ के। आइ गयो? ये तहार रोज रोज के नाटक है, लेट में पहुँचे। नाटक है? अरे आज हमें दोनों लुक्खोई फिर मिल गए रहे। तब? तब कहत रहे कि तोरे बूढ़ा से कह देब, तोरे बुढ़ऊ से कह देब, तोरे आदमिया से कह देब। अब बताओ हम का करी? तब यार रहे दो ना, अब ना मिले उले आओ। ना मिली? ऐसन होइ ना सकत है। हम संभाल लेबे, तू टेंशन ना लियो। हम मिलब तो डेली डेली मिलब, जौन जगह करे कोई कह ली। उन्हें दोनों जन का तो हम संभाल लेबे, तू टेंशन ना लियो, ठीक है? अच्छा ठीक है, मगर कोनो दिक्कत उक्कत तो नहीं आई? ना, कौनो दिक्कत नहीं, तू टेंशन ना लियो, हम संभाल लेबे। ठीक है, अब जाओ अपने घरे, हमहू जाइत है। अच्छा ठीक है, बाय। काल फिर मिला जाई। बाय। दोस्तवा। हाँ। तैयार है ना? अरे एकदम से रेडी हन बस। बस ते खाली बरवा कटा रहो। हाँ। और देखा कर, हाँ। अगर ऐसी आई, हाँ, तो दाब दिहे, ऐसी आई, हाँ, तो दाब दिहे, ठीक है? अरे बिल्कुल एकदम से। जाए ना दिहे। अरे हाथ से निकरे ना दे, लेकिन एक परेशानी है यार। कौन परेशानी होइ गई रे? पेटवा हमार झरत है। या चूतिया, नहीं तो ऐसन सिचुएशन पे यही पेटवा वेटवा कहाँ झरे लागत रे बाबू? जौन खवाई दिहे रे उतरौला ले जाए के पुड़िया। जा, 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 फटाक से कह के आओ, जा। हम आई थे, हाँ, तो भागे नहीं था। अरे, हम यहीं रहबे, तो जल्दी आओ। हम आज ओका पकड़े के, ओकर गुरूर घमंड तूरे के, आज उनका हम बेइज्जत कह के रहबे। हाँ जानू, हाँ, आज हम आई थे तुहसे मिले, ठीक है? आज हमें कौनो टेंशन नहीं, हमें तोहर बहुत याद आवत है। आज वे दोनों लुखो कहूँ नहीं देखात है। हाँ, ठीक है, आओ जानू, आए। अरे, तोहरे बगैर हम ना, ऐसन कौनो बात ना है। हमें लागे कि हमरे पिछवा कोई आवत है, आए। अरे, हम रतिया भर तोहरे बगैर सोए नाहीं पाइत है। हमरे घरो वालन का शक होइ गए है। नाहीं बाबू, ऐसा लगा कि कोई आवत है। ठीक है, हम आए गए हैं, आए, और तुहूँ आओ जल्दी। ठीक है। बेबी, हम आइ गएन। आइ गयो। आज तो कोनो न दिखिन ना? नाहीं, कौनो नाहीं देखाने हैं, बहुत अच्छा जगह तुहें बुलायन है। अच्छा, एक बात बोली? हाँ। आज बहुत सुहाना मौसम है, अब मिले कुछ अलग ही आनंद है। हाँ। और बहुत खुश हन हम आज तुमसे मिलके। नहीं, मौसम आज। हे, का करत हो? हे, यहाँ आओ। का कह रहे हैं तुसे कि पकड़ लेबे तुहें? पकड़ गई हो ना? का हुई? भैया, आप गलत समझते हो। भैया, आप गलत समझते हो, हमारी दीदी हुए। दीदी हुए? हाँ। हाँ? दीदी हमार। दीदी हुए? छपरी गतिन बार देखो, कपड़ा देखो, पहने के तरीका ना है। अरे, बहुत डेंजर मेहरारू हुई, तो कैसे करे जाल में बाज गई रे? अरे भैया, आप गलत सोचा जाते हैं, हमार दीदी हुए। दीदी हुए? अरे भैया, सरऊ झुकाई बोलत हो। सच्ची में हमार दीदी हुए, पूछो। हैं? अच्छा ठीक है, छोड़ो। छोड़बे ना है। तुहें लेके चली तो तोहरे घरे, तुहें वहीं करी थे बेइज्जत। तू बहुत अकड़ के हमसे बतवानी रही ना, हैं? और तुहें तो सरऊ तू जाबो जेल, रुक जा, लगाई थे पुलिस वाले के यहाँ फोन। भैया, बात समझो पहले, हमार दीदी हुए, पहले बात तो समझो। चुप जाओ अब्बे, दीदी की दीदी, महतारी की महतारी हो जाई, रुक जाओ, दो पुलिस वाले। हेलो, दीवान जी, हाँ, एक काम करो ना, आप आओ, एक ठो बहुत बड़ा मुर्गा हाथ लागा है और मुर्गी एक ठो रही सथवा में यहाँ, दोनों मिला मिलत रहे। हाँ, आप फटाक से आवो जाइए, फरमो के पिछवा तो पकड़े हम दोनों मिला के यहाँ। ठीक है, जल्दी आओ। आवत हैं दीवान जी। भैया, आप बहुत गलत करा गए, हमार दीदी हुए, आप बात समझो। गलत सही अब्बे वही फैसला करिहें, ठीक है? और तुहें तो सरऊ कथरी। किसने फोन किया था? साहब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। साहब, ये लड़का जौन है ना, हाँ। ये भौजाई से, ये हमरे गाँव के हुए। हाँ। इनके शादी भय, इनके मरद बाहरे रहते और ये से मिलत ही रोजे आए के। और एक दिन हम मना कियन कि न जाओ मिले, हमरे गाँव के वो सबे जान दिए तो कितना बेइज्जती हुई, तो हमसे अकड़ के बात करत ही, मालूम है? ए, इधर आ। जी सर। सच बोल रहे हैं? सर, ये मेरी दीदी है। दीदी है? दीदी है, पूछो आप इनसे। ये बताओ, तुहें लागत है कि हम इनसे प्यार कर सकबे? हम कौन मेर हैं, ये कौन मेर का, ये हमें छेड़त रहे। अरे साहब, हाँ, साहब, ये छेड़ रहे हैं हमारे दीदी का। ये हमें बचाइन ही। ई का रे? सारे बदल गए। साहब, देखो। यहाँ रहो, यहाँ रहो। देख लियो, मारत है। साहब, ये झूठ बोलत ही और ये झूठ बोलत है, दोनों मिला। हम इन्हें क्या पकड़े, उल्टा कहते कि हम छेड़त रहे हैं। मने ओकर उमरिया देखो, हमार उमरिया देखो साहब, हम यही सब करे लायक है, आपका दिखाई था, ये हमें छेड़त रहा, ये बचाइन ही। अच्छा बेटा, ठीक है? इंस्पेक्टर बैटरी का इलाके में छिनरई? अरे साहब, हम छिनरई ना करी थे, हम बल्कि इन्हें दोनों मिलन के यहाँ पकड़े हन, आप हमरे ऊपर काहे भीर हो तो साहब? लड़की गवाह तोहरे तरफ से दिए थी। लड़की? ए! पहले बात सुना जाए साहब, ये हमें जगह जगह छेड़त हैं, जगह जगह छेड़त हैं। अरे साहब, झूठ बोलत हैं। आज भी छेड़ी ना, ये बचाए लिहिनी। हाँ और ये साहब, उल्टे हम ना कहा होतन तो ये, इनके गलत नियत है, पहले इनके आँखें में देखो साहब। देख लियो। इधर आ। साहब। देखा, ये मा लुक्खा लागत है साहब। देख लियो। झूठ बोलत है, यो झूठ बोलत है साहब। लड़की गवाह दे रही है यहाँ पर। अब तेरा रिकॉर्ड तो थाने में लिखा हुआ है यार। अरे साहब, हम चोर हन, चोरी करी थे, हम मानी थे, हमार आए दिन, आए महीनों में दो चार केस रहत है थाना पे ही। देख लियो, अपने का बोलत हैं। फोनवा आप के यहाँ हम ही लगाए रहे। अच्छा। हाँ, फोनवा हम ही लगाए रहे। अब सोचो कि हम, मतलब, हम ही कैसे छेड़ सकी थे? साहब, इन्हीं छेड़िन ही, इन्हीं सब कुछ कीनी, ये खाली एक हमें बचाए लीनी। इन्हें बचाएन साहब, 2-3 दिन से इन्हें छेड़ा था। हमार भाई हो। तुम तीनों लोग थाने पर चलो, एसओ साहब फैसला करेंगे। चलिए। साहब, हम ना जाए सके थे, हमार बहुत बड़ा परिवार है, हमार बेइज्जती हो जाई। तो पड़ेगा भाई। हम ना जाए सके थे, इन्हें ले जाओ। उसी को अकेले लेके जाएं? हाँ। अभी तो ये क्लियर नहीं हुआ है कि वही चोर है। ये छेड़ रहे थे, आप लेके जाओ प्लीज, हम नहीं जा सकते, हमारे चल भैया, एक काम कर, तू ही चल। बहुत गलत कर दे साहब इन्हें। देखेउ, हम बचाए लिहन तुहका, जानेउ? उन्हें बझाए दिहन, लेके गए पुलिस, बचाए लिहन तुहका। अरे भाड़ मा जाए, तू हमें बचा लियो, अब हम कान पकड़ी थन, तोरे समनो लियो पकड़ी थन, अब कब्बो ना तुसे मिले भैया। तोरे अंदर अब बहुत मक्करबाजी, बहुत कला है, कहियो तू हमहू कैसे बझाए देबो। बदल गयो तू। अपने रास्ता, हम जाए थन अपने रास्ता, हम ना आइब तुसे मिले भैया। मने बदल गयो तू, आए? बदल ना गयन। हम जाए थन, तू जाओ अपने रास्ता, हम जाए अपने रास्ता। हाँ, जाओ।